अरे भैया, का हाल है? का हाल है? का हुआ है? बहिर तो नहीं है। अरे युवा, युवा आए हैं, युवा नेता। कहाँ गोहा है? अरे भैया, बहिर हो का? अरे। अहे तो होबे करे हम। अरे यार, कहाँ बाझ गेन यार हम आइ के? भैया हो, ई बताओ, बहिर हो? कार्यकर्ता ही नहीं आए, का बताई, गाँव में जाए के देर होइगा, फोन मिलाई इनका हम। हेलो, अरे कहाँ रहि गयो भैया तू यार, जल्दी आओ तनी। हाँ, हाँ, पहुँच गयो। अच्छा तो ठीक है, वहीं मिलो, जल्दी मिलो। ठीक है, ठीक। अइसन है कि नेतवा फोन किहा रहा और तुहका सबका लिहा चलित है, सुनो, एक से एक पैंट, एक से एक बुशर्ट और एक से एक नवा कपड़ा, गाड़ी घूमे के रही। तुहका सबका ले चला जात है, लेकिन हुआँ ई ना बताइ दियो दिहाड़ी पे यहाँ लिहा जाइत है। बताए हम कि खूब बढ़िया कार्यकर्ता हैं और प्रचार करे और जीते चाहे धस जाए यार, हमसे सबसे का मतलब है, हमें सबका माल खाए से मतलब है। ठीक है, चलो। चलित तो है, कुछ खाए ना आए हैं हम। अरे यार, खाना की बात करत हो? अरे एक से एक खाना मिली, फॉर्च्यूनर में बैठाइब। अरे हमरे नेता के तू ऐसे वैसे ना समझो यार, वो भले ना जीते, लेकिन कहे के मतलब ओकरे पास इतना प्रॉपर्टी है, खवाई पियाई और संझा कहिया ट्यूं, समझ जाओ, सब कुछ व्यवस्था है यार। अभी ना हुआँ दलिद्दरवन घर पहुँचते जाओ, कहो कि चाहवे नहीं मिला है, सब कुछ मिली। चलो। कार्यकर्ता कहाँ मर गए, आज नाहीं दिखाई पड़त है। चलो, देर होइगा। नेताजी, जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। अरे, इनका सबका हम बटोरे में यहाँ लागे रहे हैं और ये बहुत वही मेरे कार्यकर्ता लेके आए हैं, अब सी नंबर वन। देखो, ढिल्लहर ना रहे, एकदम तेज रहे, खूब तेज ने। अरे, चारों तरफ ये शायद खाली तहरे खर्चा, तहरे चर्चा, और ओकरे बाद में है ये जेकरे साथे रहे हैं, जेकरे भी साथे गए हैं, उनका कोई हारे से रोक नहीं सकता। नहीं, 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 रुको, रुको। अरे, इतना रुपया खर्चा कर डारा यार, लाखों लाख, 2-2, 4-4 लाख रोज खर्चा होत है यार, तू ई सब बात। अरे नहीं, नहीं, जीते से कोई नहीं रोक सकत है। अरे, मुँह हो निकल गवा, बाकी परेशान ना रहो, अब से तुका कोई जीतिन से रोकिन नहीं सकत है। बस, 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 यही चाहिए था ना, मने चलो, कहूँ चलो, गौवा में यहाँ चला जाए, और वोटवा वोटवा मांग लियो यार, नहीं तो। नहीं, नहीं, ई क्षेत्र तारे हो, तू ही चलो आगे। हाँ, हाँ, तो चलो, हम मंगाई। यहाँ सब आपन हुरकी भुरकी सब चीन्हत है, परेशान ना रहो। चल, ठीक है, चलो। चलो। मरीलू घर चला तो नेता गुस्साई जाई यार, लायन है कौनो मेर के, तनी जयकारा वयकारा लगावो, खुश हुए। भारत माता की जय। भारत माता। अरे नहीं के भारत माता की, अरे नेता हुए यार, अब्बे बेइज्जती कराई देबो, पैसा ऐसा न मिली यार, हमरो साफ कराई देबो नौकरी यार। अरे नेताजी के नारा हम बताइत है, हमारा नेता कैसा हो? जेबी में कट्टा हो। अरे, अरे यार, अब गुस्सा यार। लाग है यार, जेबी अरे यार, अरे यार, ये कुल मिले के यहाँ समझे। पकड़ लाए हो यार तू ऐसे ये कुल भुखान है, कहत है कि यार कुछ खाए पिए हन ना। तो यार, उनका सबका कार्यकर्ता हुआँ पर कार्यालय पहुँचाओ, जाओ खाना नाश्ता कराओ यार। अब यही में ना लगायो नारा, नौकरी चला जाई हमारी यार, काहे डिस्टर्ब किया हो? चलो। हे भैया, हाँ? तार बप्पा कहाँ है? ये तुम गेहूं काटत हैं। और अम्मा तार, छोड़ो, उनसे कौन मतलब है, आओ चलो। अरे यार नेताजी, सुनो बताई, रुको, रुको, रुको। हम सब इतना घूम आवे के कोई घरे है ना, ये शायद गेहूं कटनी तो चलत है। अब हमें लागत है हुआँ गेहूं चले के पड़ी खेतवे में यहाँ। कहाँ चले के पड़ी? खेतवा में, खेतवा में। अब हियाँ कोई मिली उली ना, चलो हुआँ खेतवा में यहाँ मिल लीन जाए उनसे, ठीक? गेहूं कटनी चलत है ना ऐसा ही। अरे, यह से बढ़िया तो हम परदेसवे में रहन दादा, हियाँ आए तो हम बाझ गएन, ना कम आए गएन ना हम, का बताई। अरे, ई क्या आवत है भैया इधर? ओ भैया, इधर पे हल्ला हल्ला ना है हो, यहाँ कहाँ आवत हो? अरे यार भैया, तुका बहल्ला खेदे वाले लागा जात है हम सब है यार। अरे नेताजी हुआँ लोकसभा के चुनाव लड़त हैं। हम तो जानी बहल्ला खेदे वाले, इतना आदमी कहाँ खेतवा में आइ गए? नाही भैया, हम सब चुनाव, हम सकेन हिये वोटवा आवा जाए, मांग लीन जाए। हाँ। घरे गवा का कोई रहबे नहीं करा, कहीं सब खेते में है। तो ये सब गेहूं काटत हो का? हाँ, है कटने पटने चालू है, का करी? तो अरे नेता के रहते हुए तहार गेहूं पड़ा रहा है हो। नेताजी अबे का काट बहाई दे रही है। अच्छा। नेताजी, गेहूं काटो, इनके अब वोटवा नहीं लेक है। कुल मिला के चलो। का बताई हाल। दियो हंसिया दियो, नेता का अबे काटे बहाई डालत है यार। हाँ, तो लाइट फसाई दे। जिंदगी में गोहूँ नाहीं काटा, लेकिन ये कुल कहिन भैया काटो। और ये कहीं हमरे साथे काटे दादा, कुल काटे थे नेताजी। अब तो बाझ गए हम। अरे दादा, गोहूँ जिंदगी में नाहीं काटा। रहा दो नेताजी, बस, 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 रहा दो। वोटवा तुहें देबै। अरे हटबो यार। पूरा गउँवा क वोटवा तोका दवाई देबै। रहा दो, यह में नेता हम ना सुनो, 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 सुनो। ए, सुनो। हम पूरा गउँवा क वोटवा देबै। सुनो। हाँ। अबहीं का काटिन ही यार, आधो अरे नेताजी, देखो तो यही पोजीशन में मने गोहूँ कटे नेताजी। अरे आधो बिसवा नाहीं काटिन ही यार। अबे एका पूरा काट बहाई दे रही है। अरे काट दे रही है अब्बे यार। का हो नेताजी? अरे यार, चलत चलत हालत खराब का गोहूँ अरे यार देखो, फोटो खींच के सोशल मीडिया पे डाल डाला, अब तू बन गयो, तुका बने से कोई रोक नहीं सकत है। जे गोहूँ काटा, ये सांसद बन गया है। एके मतलब सांसद बन गया। अरे तू बन गयो, परेशान ना रहो। दौड़ाई देहो खेतम खेतम घेन। अतना फोटो, अतना व्यूज आवत है ना, डाले हैं सोशल मीडिया पर। अब भन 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 गिरत है। भाई, अरे बहुत वायरल, वायरल होइ गयो यार तू। चलो बताई। सुनो, सुनो, गोहूँ कटाई कटाई नेतवा के हम मार डारा गा। अब वहका उ काटे जीते चाहे जवन करे यार, लेकिन ओका खुश तो करब जरूरी है। यका खुश कइ दो नारा लगाए के। और हाँ, नहीं तो गुस्साई जाई, नहीं तो पैसा वैसा कुछ दी ना भैया, मर जाबो भूखन। ठीक है? अरे का कहत हो, चलबो? चली जा। अरे नारा क बात करित है कि मने नारा लगावा जाई, वायरल होइ गयो तू। हाँ। हाँ। जीतेंगे भाई, जीतेंगे। हमारा नेता जीतेंगे। हमारा नेता कैसा हो? खा पी के मोटा भैंसा हो। अरे कहाँ से ले आयो भैया? दूसरे पार्टी तो नहीं ले आयो तू? अरे ये कोई दुकान है। अच्छा, अच्छा, तो इनका कार्यालय भेजो, इनका सबका कार्यालय भेजो। इनका भेजो, खाए पी लें, ये कुल देखिन तहार देह शरीर तो अपना कुल है ओकरे टड्डहा हड्डहा घतन। तो वो कहते हैं हमहू खाए पिए खाए ना। नहीं, तो उनका भेजो कार्यालय। हाँ, तो भेजो चलो इनका। अरे भैया, का हाल है? का हाल है? का हुआ? बहिर तो नहीं है। अरे युवा, युवा आए हैं, युवा नेता। कहाँ गोहा है? अरे भैया, बहिर हो का? अरे अहिर तो होबे करे हम। अरे यार, कहाँ बाझ गेन यार हम आइ के? भैया हो, ई बताओ, बहिर हो? गहिर? का गहिर होइगा? अरे चुनाव लड़त, चुनाव, चुनाव। हम दवाल वाल ना पेंट कर पाए थे चुनाव उनाव वाला। अरे यार, ई पगलवाई दी यार, कौने गाँव में आइके बाझ गेन यार हम। अरे भैया, लोकसभा के चुनाव नेता। जय श्री राम। वाह यार, तू यार दुखी किहा हो यार। अरे वोट, वोट, वोट। अरे हम अंगूठा छाप ना आए हन, पढ़े लिखे हन। अरे यार, तू काहे परेशान किहा हो? नेता। लड़बो? आओ, आओ, देखा, मारब जौन लाठी तहाँ बस। आओ। अरे बाप रे बाप, मार डारी सोती, एक तो बहिर आदमी मिल गा, और भले कहो नेतवा के नाहीं लाए ना, नहीं तो वके देहवा गाटर होइ जात यार, मार मार के। अरे ऐसे कहूँ दुइ चार आदमी मिल गए यार, तो नौकरियों से हम चले जाबे यार। कहूँ नेतवा के पीट दिहिन, तो यार हमरो नौकरी चला जाई वही चक्करे में यहाँ यार। ये गाँव के मनई एक तो दुखी कइ दिहिन ही यार हम्मे।